रोवा ना काजल, रोवा ना, चुपाई मारा। केउ तोहार सहारा नाहीं ना, हम तो हई, हम तो जिंदा हई, आय। नाही दीपक, नाही, हम तोहरे मूड़े के बोझा नाहीं बने चाही थी। हम अभागन का ऐसे रहई दिया, हम कौनो खाना अपन जिंदगी बिताई डारा, बनाई तो मर जावे हैं। पहले तो भगवान हमरे पापा का छीन ले हमसे, ओकरे बाद हमरे मायू का। अब का हुए हमारे यही दुनिया मा, केकरे भरोसे रहबै हम, हे भगवान। अरे मोरी मम्मी। रोवा ना बहिनी, रोवा ना। ए काजल, परेशान ना हुआ तू, चिंता ना करा, हम तोहरे साथे हई। हम तोहसे बियाह करबै, तोहका लइके चलब अपने घरे, अपने साथे रखब। घरे हमार बहुत बड़ा परिवार बा, हमरे भाभी हई, हमरे मम्मी हई, हमरे चाचा है, चाची हई, हमरे भैया है, सबके साथे जौन बाटे रहिउ। हम तोहार साथ देबै, हम तोहरे साथे रहबै। रोवा ना काजल, रोवा ना। हाँ बिटिया काजल सही बाटे, भैया ठीक कहत है। अब जौन भाई आजकल के जुग जमाना ठीक नाहीं ना, अकेले जौन बा कैसे रहबू बहिनी? ना त माई है, ना बाप है, ना केहू रिश्तेदार बाटे। जौन बाटे भैया के साथे जौन बा शादी कइ लिया और उन्हीं के साथे रहा। हाँ काजल बिटिया, इहे सही रहे। आजकल शहर में देखबे करत हूँ, केहू केहू का चीन्हत नाहीं, केहू केहू का हुअत नाहीं। हाँ दादी, यही के मारा तो हम काजल का अपने गाँव लइके जाब बियाह कइके, मंदिरे में आप सबके सामने बियाह कइके फिर अपने गाँव लइके जाब, अपने घरे लइके जाब। हुआँ इनका कौनो दिक्कत हुए ना पाए। अरे मोरी मम्मी, अरे मोरी मम्मी। अरे रोवा ना बहिनी, रोवा ना, अब हुआ ने केहू टारी नाहीं सकत है, जवन लिखा बा तवन होई के रहे। जय दिन का आ रही तहार मम्मी, तय दिन उनके पूर होई गवा बहिनी, तो भगवान बलाई लिही। रोवा ना, रोए कौनो फायदा नाहीं ना। अरे मोरी मम्मी। 900 गुंडा मर गइले मोर झुलनिया तर दबाई के, 900 गुंडा मर गइले मोर झुलनिया तर दबाई के। ओ 900 गुंडा मर गइले मोर झुलनिया तर दबाई के। झुलनिया तर दबाई के, झुलनिया तर दबाई के, 900 गुंडा, हो 900 गुंडा मर गइले मोर झुलनिया तर दबाई के। 900 गुंडा मर गइले मोर झुलनिया तर दबाई के। हेलो। हाँ, प्रणाम माई, प्रणाम। अरे प्रणाम बेटवा, प्रणाम। और भले है? हाँ माई, भले है। तो भैया चाय नाश्ता करे कि नहीं अबहीं? हाँ अम्मा, हाँ, चाय नाश्ता होई गवा। और बतावा भैया, तबियत पानी ठीक ही बा, हैं? रूम में फाया कि जौन बाटे ड्यूटी पर है? नाही अम्मा, ड्यूटी उटी ना गया ना, आज रूम में भाई। हाँ, काहे भैया, ड्यूटी पर काहे ना गया? छुट्टी बाय का आज? अरे नाही अम्मा, छुट्टी उट्टी नाही ना, छुट्टी लेहे हई। अरे भैया, छुट्टी काहे के लेहे हो? तबियत पानी ठीक ही बाय? हाँ अम्मा, सब ठीक बाटे, एकदम ठीक हई। हम आज जवैया हई बाजार करे, शॉपिंग करे, यही के मारा जौन बा आज छुट्टी लेहे हई। अब बिहान ना परहूँ का टिकट बा, परहूँ आवत हई घरे। देवर हुए अम्मा, देवर हुए फोनवा करे हैं। हाँ मटकी, हाँ पंडोई है फोनवा करे बा। तब और बताओ अम्मा, काव ले आई तोहरी ताई? हाँ, अरे भैया, काव लउबा काव? जौन बाटे आपन होलिया ले आउतिया। आ, का करे बहिना आवे लागे भैया? होली ले आउतिया, आपन रहतिया 10-15 रोज, हाँ। आवत है जौन बा जौन चारो पाँच रोज ना रहते, भागत है तुरंत ही। वैसे बड़े बढ़िया सुहता ले मौते, आ होली भर रहतिया बढ़िया एक महीना, 15 रोज। अरे अम्मा, बस ऐसे थोड़ी बात पड़ी गई, हिक मारा जौन बा आवत है। अब जवन लावे के हो तवन बताए दे अम्मा। चली ताई, ठंडवा तेलवा बा कि खतम होई गवा? हाँ बेटवा, हाँ, ठंडवा तेलवा ले लिहा एक बोतल। ठीक बा माई, अब भौजी वौजी से पूछ लिया, कुछ लावे के होए अपन लेहे आओ, बताए दिए। का कहत है अम्मा छोटकनुआ? लावा हमारे से तनिकी बतलाए ली। हेलो, हाँ भैया, हाँ, लिया अपने भौजी से बतलाए लिया, दखिनहा से। दिया अम्मा फोनवा दिया। हेलो। हाँ भौजी, पाई लागी। और भौजी बतावा, भले हई? अरे हाँ देवर जी, हम तो भले हई, आपन बतावा। हमहू भले हई भौजी, बिहान ना परहूँ का आवत हई घरे, परसों टिकट बाटे। आए हई बजारे, जवन कुछ लिए के होए, मने लावे के होए, बताए दिया, लेहे आउब। अरे देवर जी, कैसे ऐसे तहार अचानक प्लान बनी गवा आवे का, हाँ? पहले बताए होते, हम यहाँ तो अपन सोच सोच जौन बा लिस्ट बनाए के धरे रहित, का का मंगावे के बा देवर जी से, तो वह बताए दी थी। अब ऐसे अचानक में हम का बताई, का लावे के बा? अरे भौजी, कुछ जवन लावे के होए तवन बताए दिया। यहाँ बड़ा बढ़िया बढ़िया सैंडल बिकाती बाटे, कहा तो सैंडलिया ले आई तोहरी ताई, हील वाली। अरे हाँ देवर जी, हाँ, उहे सैंडलिया लेहे ना आवा, सैंडलिया हमार टूट गई बाय। ठीक बा भौजी, ठीक बा, बड़की भौजी के दिया, उन्हें से पूछ ली। हाँ, हाँ, दिया थई, दिया थई। नमस्ते देवर जी, नमस्ते। अरे नमस्ते भौजी, नमस्ते। भौजी हाली बतावा, आओ जौन बा बड़ी भीड़ बा बाजारी में, हाली से बतावा तोहरी तन का लावे के बाटे, फिर वही लगे आउब तो बतलावे करबै। अरे भैया का बताई, जौन तहार मन करे तवन लेहे आया। ठीक बा भौजी, दोनों जनी की ताईं एक एक ठो संडिल ले लिया था, एक एक ठो साड़ी। हाँ भैया, हाँ, साड़ी लिहा हमरी ताईं, त पियर पियर साड़ी लिहा। ठीक बा भौजी, धरा फोनवा। अरे हे बड़की दीदी, हे कह दिया हमरी ताईं कंगन ले आई है। अरे दखिनाही फोनवा कट गवा रे, भीड़ मा है ना, यही के मारा काट देहे। अच्छा चला, कौनो बात ही ना है ना। चला, बिहान ना परहु का आवत बा हमार भैया, आ परहु का दाल भियाई दियो, फरा बनाई डराई। आ जाई गन्ना जौन बा काट के लाई के धई दी, गन्ना का रस पेराई लाई, परब, पना, बरा, कुल बनाई डराई। हाँ, भैया हमार खाई ले। अरे अम्मा, पहिले आवे दिया देवर जी का, बनावा जाए है ये, हाँ, जवन जवन खइहे तवन बनावा जाए। छप्पर पइबू अलैची रैया कि आज परदेसिया अवैया। हो छप्पर पइबू अलैची रैया कि आज परदेसिया अवैया। छप्पर पइबू अलैची रैया कि आज हमरे देवरू अवैया। अरे मोटका, इहे गनवई गावत यह कि खबा उबा बनाए है भैया की ताईं हमरे पूरी सूरी? अरे अम्मा, बनाए हई हो, मटर पनीर के सब्जी बनाए हई, पूरी बनाए हई, खीर बनाए हई, जौन बाटे गजरी के हलुआ बनाए हई। अब कहे रहे अम्मा तो दलिया वलिया भियाई दे हई, आपन संझवा के फरा बनाउब, बरा बनाउब, रसिया बनाउब, पना बनाउब। रसा वसा पेराई के लाई के धई दिया, गवा गवा हमहू दखिनाही। अरे मोटकी, तब भले बाटे। आई हाँ बहिनी, भैया हमार इतना दिन के बाद कमाए के आवत बा बम्बई से, खाना पीना नीक नीक जौन बा अपने भैया की ताईं बनवाउबे करब। अरे अम्मा, सब बनी गवा बाटे, बस अब देवर जी का इंतजार बाय बस। हाँ, हाली से आवे। अरे फोनवा लगा के देखती नाई रे, कहाँ पहुँचा? अरे अम्मा, फोनवा उनका चार्ज नाई रहा, मोबाइलिया स्विच ऑफ बतावती बाय। आ जौन बाटे फोन करे रहे तब कहे कि हम अब पहुँच गवा है हियाँ स्टेशन पर, अब 1-2 घंटा में पहुँच जा, परेशान ना हुआ जाए तोहरे सब। हाँ अम्मा, हाँ, अब पहुँचता ही होइहैं देवर जी। चल हाली आ जाए हमार भैया, हमार जियरा वही में लाग बाय। हाँ। अरे अम्मा, उहे तो हमहू सोचत है केतना हाली आवे देवर बाबू। देखी तो कवन संडिल लावत है हमरी ताईं देवर जी। आई नहीं के तोहार जियरा संडिले में लागी बाय। ई कहा? हो अरे छप्पर पइबू अलैची रैया कि आज हमरे देवर जी अवैया। हो छप्पर पइबू अलैची रैया कि आज हमर भैया अवैया। वाह लिया बड़की जीजी, वाह देवर जी आई गए। अरे हे अम्मा हे, देखत यहाँ जानो कौनो लौंडिया आवती बा देवर जी के सथवा। कौन लौंडिया रे? हाँ, हाँ, अम्मा, हाँ, जैसे त कौनो बिटिहिनी आवती बा देवर जी के सथवा। देखत ना यहाँ, बेगिया टांगे बा, परसिया। हाँ रे, फुरे जानो कौनो बिटिहिनी आए। अरे बहिनी, हमका त मामला गड़बड़ लागत बा, हाँ। का जानी हमरे देवर जी सहरवा से मने बम्बई से कौनो लौंडिया त ना भगाए के लावत है, हाँ। तब त बहिनी अचानक जौन बा ऐसे आवत है, नहीं त जौन बा जब आवत रहे सहर से तो 10-12 रोज पहिले बताई देत रहे कि टिकस हमार होई गवा बा। अब की ऐसे तत्काल आवत है बहिनी जानी अचानक। हाँ, तो कुछ मामला गड़बड़े लागत बा, हाँ। जानो लौंडिया वौंडिया लेके आवत है। अम्मा, पाए लागी। आए लागी ना पाए लागी। पहिले ई बताओ दहिजरा पुतवा, ई कवन लौंडिया आए लेके आए है सथवा, हैं? करे त बिटिहिनी भगाए के लाए है, हैं? अरे अम्मा, ई सब का कहती है उल्टा पुल्टा, हैं? जवन देखती है, तवन कहती है। कवन लौंडिया आए तो लेके आया है? अरे अम्मा, तनिकी आराम से बात कर। ए भौजी, समझौती काहे ना अम्मा का? अरे भैया, का समझाई? किस लड़की आ लेके आया है अपने सथवा? अरे भौजी। आई जा देवर बाबू, यस नाई सोचे रहे हम कि तू ऐसे नाक कटबा हमरे सब के, हाँ। हमरे सब तो कहो गवा है, हमार छोटकनू कमाए बम्बई में, अपन मेहनत से चार पैसा कमात है। आ हे देखा, तू लौंडिया भगाई के लेके आया है, बतावा, कवन हमरे सबका इज्जत रही गई गाँव देश में? मारे नाक कटाई के धई दिया। आई हाँ देवर बाबू, बियाहवा करे के रहा तो अपन बताए दे होत्या, हमरे सब बियाह कई के तब लावा जात। ए जी, सब काव कहत है उल्टा पुल्टा देखत है। ए काजल, चुपाए मारे रहा, शांत रहा, तू परेशान ना हुआ, सब ठीक होइ जाए। हाँ, ठीक होइ जाए हैया काटू, कल ना जैसे आए हा, जौनी राही, वही राही चला जा, हाँ। हमरे घरे में तोहका रहे के नाई ना। दू दू ठी हमारे बेटवा बड़ा बड़ा, ओलने कभो ऐसा गलत काम कभो नाही किहिन। आ इनका देखा, इनका देखा, मार बियाह करे बिना दोबारा रहे जान बा, लौंडिया भगाई के लाए हैं हैया काटू। अरे अम्मा, पहले हमार बतिया सुनी तो लिया। का सुन ली, हम तो सकल नहीं देखे चाहित। कल्ले में चला जाइए हमरे नजर के सामने से। अब का हुए? अब का रह जाए अपने सब? अरे चुप रहा काजल, रोवा ना, रोवा ना, सब ठीक होइ जाए। हियाँ हमरे सब भिनसरही से लागी है इंतजार में कि हमरे देवर जी आवत होइहैं बम्बई से कमाई के। ए, देखा लौंडिया लइके आए हैं। अरे पहले हमार बतिया तो सुना, हम बहुत मजबूरी में बियाह करे हई। ये काजल हुए हमरे साथे कंपनी में काम करती रही ही। हाँ, दहिजरा पुतऊ तोहरे साथे कंपनी में काम करती रही, तब आपन तू इनका पटदियाई के ले आया हियाँ। अरे माई, पहले सुनबू तो, इनकै माई खतम होइ गई, इनकै पापा नाहीं है, अकेले रही हैं, तो कहीं अब हम काउ करी, केकरे सहारे हम रहबै? तो जान बाटे हम इनके साथे बियाह कइ लिहो मंदिरे मा, तो जानी अम्मा तब लइके आए है इनका, ऐसे नाहीं। और यहू बियाह करबै, गाँव भरे मा नेवता करबै, सबका खवाउब पियाउब। भैया कटऊ नहीं के, गाँव भरे मा नेवता करिहैं। अरे हाँ, तू कहीं अपने घरे रह गया तब ना। अरे माही, ऐसा काहे बोलत है? आखिर हमार अधिकार नाहीं ना, हैं? बियाहवा तो हमार कभो न कभो तो करबे करती माई, हैं? आखिर कौन खराबी बा हमरे काजल मा? हाँ, हाँ, अपने माई तो तहार काजल खाइन गई, और लइके आया यहाँ हमारा सबका खाए लिए टाकी। हे माई, अब बहुत होइ गवा, जानी कि नाहीं? आखिर ई घरा जवन बाटे, यहाँ मा हमरो हिस्सा बाय, या कोठरी हमका दिया और हमें बाकी तोरे सबसे मतलब नाहीं ना, हाँ। जब तोरे सब हमरे काजल का नाहीं पसंद करता है, तो कौनो हमें उहो नाहीं ना। लेकिन जौन बा हमरे काजल का बुरा भला ना कहा, हम पहले बताइ दिया था ई। अरे मोरी मैया, हे देखा बूढ़ा, आज इनके काजल इनकी ताई बहुत होई गई, और जौन बा अपने सब कुछ नहीं। अरे ये जौन बा लड़की के चक्कर में पगलाई गवा है, धराई। हाँ, जौन की अपने माई बाप का नाहीं चिन्हता है, अपने भौजाई भाई का नाहीं चिन्हता है। अरे भौजी, हम तो चिन्हता है, हम का कहत है, मुला माई जौनी बाटे, देखत या कैसे हमका भगावती बा। अब बतावा, सास लइके आए है इनका, और जौन बा कहत है कि ये घर में रहाइन का नाहीं ना, बतावा का करी, कहाँ जाई? जहाँ मन कहे तहाँ जा, जब तुहे हमरे सबके इज्जत का नाहीं ख्याल भए, तो फिर तुहार जहाँ मन कहे तहाँ जाए के रहा। हमरे घर में तुहका गल्ली नाहीं ना, हाँ। हलाई ना दिया अपने घर में, पहले बता दिया था, दहिजरा पुताऊ। जौन हमारे हमें सबके नाक कटवाए दिया। अरे बूढ़ा, एक मारा हम कहत रहो, रहा दिया, अबहीं शहर वहर भेजेगा, हाँ। लड़का हुए जौन बा बहक जात है, बेकार होई जात है, शहर वहर भेज दिया। अब तो अकेले भेज दियो। इहे गलत संगति में पड़ गए, और का हुए? ए पंडैया, कल्ले महिया से अब निकल जा हमरे नजर के सामने से, का हम बता दिया था। जा, जहाँ मन कहे तू तहाँ रहो, हमरे घर में तो तैं गल्ली नाहीं ना। अब का हुए? कहाँ जावा जाए? ठीक बा, जात हई माई, जात हई। जब तैका तोरे अंदर तिनचो दया ममता नाहीं ना अपने बेटा की ताईं, तो ठीक बा माई, जात हई, कौनो बात ही नाहीं ना। अब अपने काजल का हम छोड़ी नाहीं सकित, काहे से कि ना इनके तो माई है, ना इनके बाप है। और जौन बा जिम्मेदारी लइके इनसे बियाह करे हई, इनका अपन धर्म पत्नी बनाए हई, तो इनके ख्याल रखब, इनके जिम्मेदारी सब हमार जिम्मेदारी हुए। ए, देखा बड़का मेहरारू वाला बनाया है। रोवा ना काजल, रोवा ना, चला, चला कहूँ और रहा जाए। जा, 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 भागी जा, भागी जा हमरे नजर के सामने से, हमरे घरे से। हमरे जाति तो का परेशान हुए पड़त बाटे। बतावा, तार माई भाई तो का अलगे कह दिए हमरे वजह से। हमका बहुत बुरा लागत बा। अरे नहीं हमार काजल, रोवा ना, रोवा ना तू। तू रोबू तो अब हमहू रोवै लागब। देखा, जौन बाटे ई हमरे चाचा का कुरिया हुए। चाचा हमरे एक्कै बेटवा बाटे, और जौन बा गाँव में घर बाटे, वहीं सब वहीं रहत है। और कुरियावा खाली रहत है। जौन बाटे अब यहीं रहा जाए, यही कुरिया में अपने सब। और जाई शहर में देखी कौनो काम मिले तो काम देख लिया अपन। दुई चार पैसा जुगाड़ होइ जाए। अब काजल हमार तू परेशान ना हुआ, तू से बियाह करे है, हाँ, तो अब तोहार पूरी जिम्मेदारी हमरे ऊपर बा, तू रोवा ना। और जौन माई बाप ठोकर मारे यहाँ, जौन बा घरे से भगाए हैं हमार माई, देखियो, कहिए ना कहिए खुदे अपना यही सब जनी हम अपने सबका बलावे, हाँ, लइके चलिए अपने घरे, जाने, परेशान ना हुआ, सब ठीक होइ जाए। हाँ जी हाँ, सब ठीक होइ जाए। अच्छा ठीक है बा काजल, चला तू कुरिया में बैठा, हम जाई अपन राशन पानी ले आई दुकान पर से। केहू से भराई नहीं माई वाला करेजा, केहू से भराई नहीं माई वाला करेजा, माई वाला करेजा हो, माई वाला करेजा, केहू से भराई नहीं माई वाला करेजा। काजल, अरे खाना वाना बना कि ना अबहीं? हाँ जी, खाना बन गया बा, रेडी बा, परोस दी? हाँ, हाँ, बड़ी जोर भूख लागी बा, लावा परसा, दोनों जने खावा जाए। हे जी, हमरे भूखी नाहीं ना, अब हम बाद में खाब, आप खाई लिए। अरे हमार काजल, हमका तो बड़ी परेशान लागत यहाँ, कौन बात बाटे हैं? काहे के इतना परेशानी है? हे जी, का बताई? हमरे माई के सपना रहा कि हम पढ़ लिख के जौन बाटे कलेक्टर बनी। हमारी माई हमका पढ़ावत रही यही के ताई। जौन बा हमार माई हइये नाई ना। हमारे माई के साथे साथे हमार सपना मरि गवा। अपने माई के सपना नाई पूरा कर पाया। बस यही कुल सोच के रोवत है। माफ कर दे माई हमें। अरे हमार काजल, ऐसे कैसे सपना मरि जाए हैं? जब मम्मी जी के सपना रहा तो अपन सपना जरूर पूरा करा। हमरे तरफ से फुल सपोर्ट बा, जाने हो? अरे हम कवन तैयारी करी जी, हियाँ से कवन तैयारी करी हम? ना किताब बाय, ना तो कौनो कुछ, मोबाइल सोबाइल बाटे की जौन बाय ऑनलाइन कोचिंग कई के। अब यही स्थिति में हम पढ़ाई करी कि आपन जौन बाटे आपन किस्मत देखी है? ए हमार काजल, पहिले तो तू चुपाई मारा, रोवा ना बिल्कुल। और एक बात और, सपना कभो मरत ना है, सपना के साथ जिए के चाही। और मम्मी जी का सपना और तहार सपना जरूर पूरा होए। चुप होइ जा हमार काजल, चुप होइ जा। हम जौन बाटे अपन मेहनत कइके काम करबे, पैसा कमाबे, अब बस, अब हियाँ कवन दिक्कत बा? अपन शांत माहौल बाटे, बढ़िया कुरिया में परी रहा और आराम से पढ़ाई करा दिन भर। अपन तू खूब मन लगाए के पढ़ाई करा, हम किताब उताब सब जौन बाटे लिस्ट बनाए दिया, किताब जाए बाबा ले आओ शहर से, फैजाबाद से। सही कहत हा जी? हाँ, हाँ, और का। और जौन बाटे आओ, आपन तू मन लगाई के पढ़ाई करा, और मम्मी के सपना, आपन सपना पूर करा, और जान लिया तोहरे सबके सपना के साथ साथ अब हमारो सपना होइ गा बा, कलेक्टर तुमका बने के बा। हाँ, चाहे जैसे, चाहे जितना मेहनत लागे, चाहे जितना रुपया पैसा कौड़ी लागे, हम जौन बा मेहनत कई के पैसा कमाब, और तहार फीस फाटा, कौनो चीज का दिक्कत ही ना है ना, कापी किताब सब लाई के दियब। बस तू आपन जौन बाटे मन लगाई के पढ़ाई करा, और कलेक्टर बन के देखावा। हाँ, बस अब जान लिया, अब हमारा सपना बा, तू हमारा सपना पूर कई के देखावा काजल। हाँ जी, काहे ना, काहे ना पूर करबे। हाँ, बस आप ऐसे सपोर्ट करे, देखा एक दिन हम कलेक्टर जरूर बनब पढ़ाई कई के। नदिया किनारे हवा डुअलई, हमार पिया हमसे न बुअलई। नदिया किनारे हवा डुअलई, हमार पिया हमसे न बुअलई। हमसे न बोलई हो, हमसे न बुअलई। नदिया किनारे हवा डुअलई, हमार सैया हमसे न बुअलई। हाँ? अरे हे बड़की जीजी, आज कौने वरिया चलबू जीजी घसिया छोले? हे बहनी, समय हरियर तो बाय चारी वरिया, जौने वार कह दिया वही वार चली। हे बड़की जीजी, चला आज डंडवा के वार चला जा जाने जीजी। जौन बा हम सुनत हई, छोटकनू अपने मेहररुआ के लइके वहीं जौन बा काका कुरियावा में रहत है। का कहत है दखिनही? हाँ जीजी हाँ। अरे वही दिना छोटकनू आए रहे तो भगाए नाई दिया गवा गा, हाँ। तो जौन बा पता मिली बा छोटकनू वहीं जौन बाटे काका के जौन कुरियावा बा डंडवा पे, वही कुरियावा में रहत है दोनों जने। फुरै रे दखिनही? हाँ बड़की जीजी, हमहू कन्फर्म नाई ना मुला जौन बा सुने हई। अरे बड़की जीजी, कन्फर्म नाई ना मुला सुने हई हमहू, हाँ। वो चटकिलिया जौनी बाई अपने नंदिया से बतलाती रही है। पर हम जाती ना रहा पछु कुवरिया, केरैया उखारे। हाँ, हाँ। हाँ तो जीजी, चटकिलिया नंद भौजाई बैठी रही वही खेतवा में। खुसुर खुसुर ये बतलाती रही, जाना ये हम थोड़ा थोड़ा सुने पाया हो कि जौन बा दोनों जने जौन बाटे मेहरारू लेके आ रहे हैं बम्बई से, और जौन बा बूढ़ा भगाए दी, तब अपन दोनों परानी वही रहत है काका कुटिया में। का जाने रे दखिनही, हमका तो पता ही ना रही रे। चल चली देखी जाई तो। हाँ, हाँ, चला बड़की जीजी, चला। चला वैसे वही वार घास छोले चला जाए, वैसे जीजी पता लगाए के आवा जाए। हाय गाजा भवानी का परे के जाए वाला ना के डरी नाई लागत, कैसे रहत है पनिया में हुआ अकेले सुनसान जगह बाई। अरे बड़की जीजी दोनों परानी रहत है केथू के डरी। भागा बहिनी। अरे मोरी मैया हो, अंगुआई तो बड़ी जोर लागत ही बा, मुला सुआऊ बना। हाँ, हमार पति देव इतना मेहनत कइके हमका पढ़ावत है, तो पढ़ब, खूब मन लगाई के पढ़ब, और जौन बा कलेक्टर बनी के देखाउब हम। हाँ, वाह देखा बड़की जीजी, वाह, वाह बैठी बा। का रे, ई काव लेहे बा हथवा में, काव करत बा बैठ के? का जानी बड़की जीजी, हमें तो लागत बा किताब ही लेहे यहाँ, जानो पढ़त ही यहाँ। अरे हे कलेक्टर साहिबा। अरे बड़की जीजी, नमस्ते जीजी लोग, नमस्ते, प्रणाम। प्रणाम, प्रणाम, प्रणाम। और का करत यहाँ हो किताब उताब लइके? अरे जीजी, हम पढ़ाई करत हई। बड़ा बड़ा करम कांड कई के अब चली यहाँ पढ़ाई करे। देखती है दखिनही? हाँ बड़की जीजी, हाँ देखती है। अरे जीजी, इतने न पढ़ी लिखी समझदार होती, तो जौन बा ऐसे भागी के ना आती हैं। इनके इतना समझदारी ना आई ना। हाँ दखिनही बतावा, अपने माई बाप के तो नाक कटउबे करी, जहाँ रही तहाँ हियाँ मारी हमरे सबके नाक कटाई दी। अरे चला बड़की जीजी भागा हियाँ से, हैं, नहीं तो कहूँ बूढ़ा पता पाई जइहें जो अपने सबन से बोला गवा गा, मिला गवा गा रहा, तो जान लिया खैर ही ना अपने सबका। हाँ रे दखिनाही, चलो, चलो घसिया छोला जाए। हाँ? मार लिया ताना जीजी लोग, जेतना ताना मारे क होए। हमार बुरा समय बाय तो ताना मरबे करिहैं सबही। मैंने जिसे चाहा वही मिला सजना, वही मिला सजना। भाग जागे पूरा हुआ मेरा सपना, हो भाग जागे सच हुआ मेरा सपना। हो मैंने जिसे चाहा वही मिला सजना, वही मिला सजना। भाग जागे सच हुआ मेरा सपना। अरे वाह काजल, आज तो बड़ी खुश लागत यह, का बात यह है? ए जी, खुशी वाली बात है ये बा, कलेक्टर का परीक्षा पास कइ लिहे हम, अब बस इंटरव्यू दिए जाए का है। अरे हमार काजल, फुरै हो, फुरै। हाँ जी हाँ, आज 10 बजे रिजल्ट आवा है, और जान बा परीक्षा पास होइ गए बा, और इंटरव्यू दिए जाए का है परसों। अरे वाह हमार काजल, हमार जान, आज तो हम बहुत खुश हई, बहुत खुश हई, आज हम बहुत खुश हई। चला अब यही बात पर लइके चली तुमका कहूँ घुमाए लाई। अरे नाही जी, अबहीं कहूँ घूमे टहरे न जाबे, बिहान ना परहूँ का इंटरव्यू है, चलत हई ओकर तैयारी करबे, जान लिया नौकरी पक्की बाय। अरे हमार कलेक्टर दुलहिन, अरे हमार काजल, बहुत खुश हई हम। चला, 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 हम खाना वाना बना लिए थे, खाना वाना रह दिए तू बनावे का। आपन तू बैठ के आराम से पढ़ाई करा, बस मन लगाई के। जवन खाए के होए तवन बताई दिया, खाना आज हम बनाउब। अच्छा ठीक बा, फिर सब्जी बनाई रहा बा पूरी, हमार सब्जी पूरी खाए के मन कहत बा। हाँ, हाँ, काहे ना, सब बनाउब, जवन जवन कहबू तवन बनाउब। ठीक है जी, फिर खाना वाना बनाई लिए आप, हम तैयारी कर ली। हाँ, हाँ, जरूर, जरूर। अरे ए अम्मा, ए बड़की जीजी, जीजी, ए बड़की जीजी। का बा रे दखिनाही? केउ मरि वरि गवा का? मारी एकदम अफनानी है। अरे अम्मा, का भवा दखिनाही? अरे हे अम्मा हे, हे बड़की जीजी, छोटकी नौकरी पाइ गे, नौकरी, सरकारी नौकरी। का? फुराई अम्मा, फुराई बड़की जीजी, छोटकी सरकारी नौकरी पाइ गई, कलेक्टर बन गया, कलेक्टर। अरे अबहीं गए रहा प्रधान के वरिया, त जान बाटे, गाड़ी पे जान बा ऐसे खड़ी होई के माला वाला ढेर के पहिरावा बाटे। अब गौवा भरे में रैली निकली बा जानू जीजी, रैली। अब छोटकी छोटकी ना रहि गई, अधिकारी बनि गई, अधिकारी, कलेक्टर साहिबा। प्रधान अरधान सब ओकरे पीछे पीछे लागा है। जानी अम्मा, हम तो गए रहे गोबर फेंके, जैसन देखे तुरंत भागत आवत है जानी अम्मा। अरे मोरी मैया, फुराई रे दखिनाही, छोटकी अधिकारी बनि गई, कलेक्टर। और का बड़की जीजी फुराई, वही दिना देखियो ना जीजी, बम बम बैठ के पढ़ती रही ही, यही का तैयारी करती रही जानी जीजी। अब बनि गई कलेक्टर साहिबा। ए जीजी, चार चक्का गाड़ियो मिली बाटइ सरकार के तरफ से। अरे अम्मा, अब तो छोटकी अधिकारी बनि गई बा, कलेक्टर बनि गई बा, अब लाखों लाखों रुपया महीना कमाई। और का जीजी, जान लिया छोटकनो किस्मत चमकि गई। हाँ, छोटकनो तो 10वीं नाई पास रहे, आ मुला मेहरारू पाइ गए कलेक्टर। हाँ, अरे तो बहिनी केतना मेहनत कई के पढ़ाए लिखाए हैं, देखत ना रहे साइकिल से जात रहे बिना उखाए काम में पाए मजूरी करे जात रहे। ए जीजी, चाहे जैसे मुला अपने मेहरारुआ पढ़ाई लिखाई के काबिल तो बनाए हैं, चाहे जैसे करे हुए, अब कवन दिक्कत ही बाटे? अब तो मेहरारू सरकारी नौकरी पाइ गए, अधिकारी बनि गए, अब बस जान लिया उनके सबका दुख का समय खत्म, अब तो राज करिहैं राज। फुराई रे दखिनाही। ए अम्मा, बहुत गलत करिउ जानिउ, बहुत गलत करिउ जान बा, जान छोटकनू का भगाई दिहु। ए देखा छोटकी कलेक्टर बनि गए जान बा, मारी रुपया, मारी रुपया अब कमाई डराए। देखियो, दुई तल्ला नाई, चार तल्ला नाई, पाँच तल्ला बनवाए ले घर, हाँ। गाड़ी घोड़ा कुल अबहिने से मिलि गवा सरकार के तरफ से। आ जान बा अम्मा, अब सब जने इकट्ठा हुआ जात, साथे हुआ जात, अब केतना ना हुआ त अपने सब कहे हैं। अरे भाई, का बिगड़ा बाई जीजी, जब जागा तब है सबेरा। ए अम्मा, ज्यादा सोचा विचारा ना। चला जान बा छोटकी का, छोटकनू का ले आवा जाए। कह दिया जाए, चला अपने घरे चला आवा। फुराई अम्मा, दखिनाही सही कहती बा, गलती मांग लियावा जाए। फिर अपने सब बढ़िया ऐशो आराम का जिंदगी जिया जावा जाए। ले हमार कलेक्टर साहिबा, लिया गरम गरम छेना खा, स्पेशली तोहरी ता बनवाए के लावत हई। हाँ, अरे आपो खाए, हाँ? अरे खुशियों का दिन आया है, जो मांगा वो पाया है। खुशियों का दिन आया है, जो मांगा वो पाया है। हाँ, हमार काजल, आज जान लिया, हमें दुनिया का सारी खुशी मिल गई। मम्मी का सपना पूरा होइ गवा, तोहरा सपना पूरा होइ गवा, हमारा सपना पूरा होइ गवा। अरे बधाई हुआ कलेक्टर साहिबा, बधाई हुआ। हाँ? बधाई हुआ कलेक्टर साहिबा, बधाई हुआ। अरे दीदी लोग, आवे, आवे, मम्मी जी आवे। अरे हमका माफ कर दे, हम आपत होइए, हमसे बड़ी भारी गलती होइ गई। जवन कुछ उल्टा सीधा बोले तो का कहे बहिनी, हमका माफ करी। आपे सबके वजह से, आपे सबके आशीर्वाद से आज हम एक काबिल बनी है। मम्मी जी, आप चुप हो जाए, रोवे ना। ए बेटवा, हमका माफ कर दे बेटवा, माफ कर दे हमका। अरे माई, चुप होइ जा, हम तो तोहसे कभो नाराजे नाई भयो माई, काहे रोवत है? हे दुलहिन, अब चला यहीं से चला, अपने घरे चला दुलहिन, हाँ, हमरे सबके साथे रहा। हाँ दुलहिन, जवन भवा तवन भवा, सब कुछ भुलाई के चला, सब जने इकट्ठा साथे रहा जाए। चला घरे चला दुलहिन, आ हमरे सबसे जवन गलती भई तवन माफ कर दिया दुलहिन। अरे जीजी लोग, आप सबसे कौनो गलती नाहीं भई बा, सब सही बात है। चल दुलहिनिया चल, अब अपने घरे चल दुलहिनिया। चला मम्मी जी चला। कहत नाहीं रहेउँ, कहत नाहीं रहेउँ काजल, एक दिन इनके सब खुदे अइहैं बलावे अपने सबका, हाँ।